आप सब लोगन कइहाँ। मकर संक्रांति के आप सब लोगन के, भैया बहिनी लोग के बहुत बहुत बधाई हुए। आप सभी वीडियो लाइक कर दियो, चैनल सब्सक्राइब कर दियो और कमेंट करे का ना भुलायो। वीडियो के लास्ट में देखो काव काव हुआ था आज। अरे मोरी मैया, ये लियो दादा, बतुआते बतुआते हम इतना कपड़ा ले आया ना। वह कहा जाता है, बात गरम होत ही कौरा नाही। कचाई जाइत है हम, जैसे तिउ त्योहार नग जात है। लिया छाटब, धोइब, लीपब, सैतब, जीव कच्चा होइ जात है हमार तो। या जिज्जी, जिज्जी, इन्हों आइ गई। जैसे हम कहूँ चौकी बैठ जा, बर्तन भाड़ा कपड़ा लत्ता लेके, या तुरंत इन्हें पहुँच जइहैं। का हुआ बहिनी? या जिज्जी, कहत रहे ना हमरा जात बाटे बड़की बच्ची खिया खिचड़िया लेके, तो कहत रहन तुहू देबो न झिनका कहिया खिचड़िया। उआ बहिनी, का झूठ बोली, असो हम ना दे पाए। अब जो एक बोरिया से कम दिए तो यह हुई कि इतना ना इनके आटा जुरत है, और जो एक बोरिया दे दिए तो हम सब काव खाई बनाई। अरे मने तो नैहरवा से जात है खिचड़िया हर घड़ी, हर चक्कर, तो अब सी ना दिया बाओ। ई कौनो मानी बात ना है कि नैहरे से जात तब उनके हियाँ बनत है। अपने घरे मिलै लियत रहिन वह हर चक्कर अपने घर के। ना पहुँचानी लागे, कब्बो ना जाए पावे, तो ई तो ना हो कि ना आवे तो खिचड़िया ना बनी। अब पहली बात तो बहिनी जानत हन कि भैया के उनके गुआ टूट है, जाए ना पाई है वह। कहिया गुआ टूट गवा बड़का नौ के? अरे जान ना ही बहिनी, आज हफ्तन भर वही गवल ले, वही खटिया पर टट्टी पेशाब कुल हुआ है, जीव नरक भवा बाटे हमार। हाँ? ये ना तो आपन दुख लिए तो वल्ले रहे, बैठी रहे, कौनो फर्क ना पड़ता। जब पूते भतारे खोई जाता बनी, तो दुनिया चिंता हो जाता है जीव का। हमारी यक्का तिउ त्योहार तुसे बताए थे, खलिहर ना जाता है कि छू छू चला जाए यक्का ठू। केहू हाथ टूरे रही है, केहू गोड़ टूरे रही है, केहू मूड़ फोड़े रही है, केहू जाए लगी है टिंगा बाई के नास काटे, भूज डारत है हम्मे। अही रे मोरी मैया। अरे मने भाई कल्हिया हम एक न वही उनके जुकावन के खेतवा के लगा उन्ने दखिनाहा का पतंग लेके आया, खरीद के दिए नहीं बड़कनू, आ कहत है गुआ टूट है। रहे दे बहिनी, तुहरा भला हुए दादा। जमन जमन यार बोलबो कि ना धरती मा माई ना पृथ्वी मा माई। ठीक है जिज्जी, ना मानो, ना मानो बतिया हमारी और का। जइहा अपने ही घच्चम पड़बो, तइहा पता चली वही लागे तुम्हें तब। आज से ना पूरा गाँव जवारी गंधान है। या ना तो बस तुहरे भर बलिए बतिया ना पहुँचा था तो ना जानते है यू। जा बच्चा बच्चा से पूछ लिया, दखिनाहा के बड़गनु कितना बैठत है। तू हमें कितना मुहात हो ना, तू हमें कितने पतंग वतंग लेके चला आवत हो। तब और का, एक हफ्ता से हम गुआ टूटे के बहाना बनाए हन मोटका सेनी, कि जब न मोटका कहूँ इधर उधर जइहें अइहें, घरे हम वल्ला रहबै, जब कहूँ चली वली जइहें तो हम चला आवा करबै। हमें खतिम नाई लाए हरवा के हरा लावे कहिया? काहे नाई लायन है? अब चला हुआँ पतंगवा उड़ावे तब देबै हुआँ, पहिने तब हुआँ तब उड़ावा जाई पतंग। तुम हुस्न नहीं, तुम हुस्न का दरिया हो, ज्यादा नहीं, बस थोड़ा सा करिया हो। अरे बाप रे बाप, ई का देखित बाई हम दादा, भलाई मेहरारू के हुए दो। अच्छा दखिनाहा बताओ, हमें कभो छोड़ के जाबो तो ना? अरे पगला, तू जवन बात करता है, धरती, पृथ्वी, आकाश, पाताल सब खत्म हो जाई, लेकिन तुहरे लिए हमार प्यार ना खत्म होई कब्बो। हाँ दखिनाहा, यह हम चाहित है, काहे का मोटकी हमें दिन भर मारा डांटा करती, हम ओकरे साथे ना रहा चाहित है। चलो तुहें लेके बम्बई चली, वहीं रहा जाए। त हमहू त कहन ना वहीं चलो रहा जाए, त तुहीं त मोटका का नाई छोड़ पउते हो। नाही मोटका सेनी कह देब हम गुआ टूट गा है हमार, जाइत बाय बम्बई, वहीं हम पलस्तर बंधइबै, त वहीं चलो रहा जाई, और साल 6 महीना रहा जाई, हुआँ घूम घाम के तब आवा जाई। अही रे मोरी मैया, या बना है जुगबा की दखिनाहा हुआ है। अही रे मोरी मैया रे दादा। रुकी रहो करम जलियो, तू हम तहार बताइत, रुक जाओ। बला लेके आइत मोटका जिज्जी कहिया। अब जवन कहियो भैया, तवन कहियो। अब हमारे मर्दे का या कलंक ना लगायो, बताए दीथे, हाँ ना तो हम भर बुरा के हुआ ही ना। या जिज्जी, हम या कलंक ना लगाई थे, जानियो। जवन गौवा जवना में गंधान है ना, वही बताई था, हाँ। आजकल जमाना में बहिनी, जब खरे कह दे तो दुनिया दुश्मन होई जाए, और जब मीठ मीठ बोला तो सबे हित हता रहा है। हाँ, तो यही में हम ना बर्दाश्त करब कि हमरा मुंह पर आए के हमरे मर्द का चार बात सुना चली जाए, तो हम सही लेबै। का करे बाटे हम्मे? अरे हमार घर रियागा होई कि तहार रियागा होई? अरे जवन हमें कहे रहा, तवन हम कह दिया है। अब मन कहे कि रियागा होई, मन कहे कि राण हुआ जानी, हमें नाय मंजूर है ई सब। या जिज्जी ये। हाँ, तो दोबारा ई शब्द कहियो ना हम्मे आए के। वाले दादा, हम तो इनका हितैषी सोचनी आयन, हम बताए दिया हन। ये हमरा जो काट के ही देखत है बहिनी, देखत है छोटका। देख ले बहिनी, का कहत है, देख ले तनी इनके। अरे छोड़ा जिज्जी, वो सब तनी। अरे चलो बड़कनू देखो तनी का करत है। कवन बड़कनू बहिनी? ना देखा तोहरा बड़कनू, तोहरा बड़कनू में तो दखिनाहा साथे पतंग उड़ावत है। चलो देखो दादा, पूरे गांव जवार भरे मा गंधान है एकदम से नी। का कहत हू बहिनी? हाँ, हाँ, उन्हों बाज लियो, उन्हों से बाज लियो, उन्हों गलते कहे कहत ही न। अरे जिज्जी, बाजे भरे टाइम ना है, चल के देखो। आज इन्हें नास कटाऊ, जो नरक का रास्ता ना देखाए तो हमारा नाम मटका नाही। हाँ? उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, दिल की पतंग देखो उड़ी उड़ी जाए। ये जो पतंग है तेरे ही संग है, उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए। आओ नास कटऊ, आ तुहे सीधे नरक के रास्ता देखाई बुतरो, तू कहैया पकड़े नीचवा तब बताई तहरवाई लागे हम। अरे रे मोरी मैया, उनके कवन गलती दादा? अरे जब इन्हरे कुल बिलाई गया है, तब नाई जानते हैं दूसरे घर उजारत है दादा। कहे जिज्जी, जब हम कहत हन तब नाई मानता है, वो अपने आँखें देख लिया आई अब। बाप रे बाप, ये नास कटऊ का हमार गोड़ टूट गवा है, हम चुरखुना होई गया है नास कटऊ, तू आज एक हफ्ता से प्लास्टर बंधाए वाला रहे हो, तू हमें चूतिया बनावत रहे हो दादा, हैं? तू हमें भोजन लाग रहे हो, हम नाई जानत रहे दादा, तू एमे गोड़े बहाना करके तब पतंग उड़वा उहर करत है दूसरे के साथे। महीना नकसान जात है, चारा चुरवा बराबर ना भवा है कि कहो दाल खाए तो सब्जी खाई लियो, कहो दाल बना तो कहो सब्जी बनाए। इन्हीं नास कटाऊ जाती हम अपने लड़कन कहिया नैहरे खेदे हैं कि खाए पिए ना अटत है, कहूँ ना जाते हम मरे, तो इनका हैया पकड़े चाहे जौन बने खाई लियो। और ज्यादा ये पतंग उड़वा उहर करत है, हम नहीं जानते हैं घर धना धुआई धुआई नहीं इनका दिया था। और तेरा भतारी काटा तोहरे बताई थे आज हम। अरे मोटका रिसियाव ना, दखिनहा उड़ाए ना पावत है तो कहीं ना बड़कन उड़वाई दियो, सिखाई दियो हमहू कहिया। अब जब केहू ना है तो सिखावे तो परबे करी। तू का बेरामी धरे नास कटऊ, तू काली माई सोझा उठाई लई जाए। तू आए वहिया सिखावे, ट्यूशन पढ़ावे आए हो तू नास कटऊ। हम्मे तो ना सिखाया वही कभो। लारी भर कपड़ा धरे रहन छाटे तो ना कहो कि लाओ छटवाई देई। आ तो इन्हें पतंग सिखावे आया हो। और बहिनी जानत रही कलजुगवा बड़ा है वो, एकदम से नी। कहन नहीं रहे सबे कि कलजुगवा में अंत भई जाई दुनिया का। अब देख ले यही मेरे अंतवा हुई और दूसर मेर ना हुई। नाही बहिनी, अरे जब हम कही कि बड़कनू हो जा खिचड़िया दे आओ झिनका कहिया, तब इनका हैया पकड़े इनके 72 रुआक धरे रहा। या चला जात रहे दाई उघारिया सीधाई, तब इनके रोगही धरे रहा रोगही। अब इनका हैया पकड़े, ये न जानी कब से आवत हो इन्हें सिखावे। हमें का पता रहा दादा। कभो ना कहा भैया नास कटाओ के लिए एक गिलासा पानी तुम भर के दे दिया है। अपने मरे हम में सरक देखई रहा हरदम। अरे अब छोड़ा बहिनी, जवन होइगा तवन होइगा। छोड़ा कैसा जीजी? ऐसा कैसे छोड़ दिया भाई? यही मेर हम ना छोड़ दिया, इनका जिंदगी रियागा कह के भतारी काटो का, इनका नास कटाओ का दिन का रियागा कह के तो छोड़ा हम। अरे जीजी, अबहीं तो खाली पतंगवा वाला बता रहन तुहैं। अही बसवरिया कोठिया में लाई लाई ग्रीटिंग दिया गा है नवा सलियावा कहीं है। हाँ, हाँ, बहिनी दिया गा हुई दादा। अब जब अखिया देख लें तब अखिया हमार खुली गवा, खुली गवा हमारी अखिया। उतरबो नास कटाऊ के सीधा बेवनवा पठवा परी तुहैं खत्ती हुआ। नरकवा में जाए खत्ती। आ ना उतरी पाता पकड़